ए पतोहिया, ए, एन्हन कहाँ गइन पतोहिए? जाए माई, का चिल्लात है? ए बिटिया, का चिल्लाई, भूख लाग बाटे, भाई आवत है मरचा ओरचा का है अम्मा? का हउ अम्मा, आइ गई निहाल करे बदे। खाना ओना कुछ लियबू, नाश्ता पानी देबू कि नाहीं? हम निराय गोड़ के आई त दुपहर ले बैठी रही खरमेठाए बदे, बना है खाना ना, का इतना चिल्लात है? हाँ, त का बना बा, बतावा, चिल्लात है। सब्जी चावल। सब्जी चावल बनाई। केथा के सब्जी बना बा? आलू टमाटर मटर की। अच्छा। अच्छा, हम रोटी नाई पोए हो, त हम भात ना खाबे, जा। रोटी नाई पोऊ का भौजी? हाँ, भौजी। दीदी, पिसान खतम रहन। भौजा भौजी कहि के तू सभी ऊ करत हो तू, जानू, मशीन लियाई है, धई देहे है, घर घंटी बाटे घरे में, अब पीस नाई सकती नी, रोटी नाई पोए, जा खाए अपन, जा। हाँ, एक ही कहाँ गई? कहो, दू दू जनी हऊ, कौने काम का हऊ? दू दू जनी बाटी नी। दीदी, पिसान खतम रहन त कहाँ से रोटी बनाइत हम? तू जानत हू ना, हमार माई रोटिये खात है। जानी थी, पिसान खतम रहन, काल से लाइट बिगड़ी है, ट्रांसफार्मर लगा बा। बिगड़ी बाटे, लाइट रोज आवत। का हमार माई आन्हरिया का? आन्हर है इनके, अब इनके आगे आन्हरई है, इनकर माई बाप आन्हरा रहन ना। हे, माई बाप के ऊपर चढ़ू जिन, बूढ़ा, बताई देत ही। अच्छा, का कइ लेबू? नाही, कुल दाँत तोड़ दे। बोलू, हाँ, दाँते के जिन कहू ना, त वहाँ तोरे दाँत तोड़ देबे। दाँते के जिन कहू, बस खाली उछड़े में तेज यहाँ बस। उछड़े में तेज है। हाँ। रोज बिटिया, रोज लाइट आवत। हाँ, जोन काहे को हमें कहो, अगर माई बाप के ऊपर चढ़बू त हमसे ठीक होए ना, बताई देते हैं। माई और बाप तोहार बड़ा सोने का। हे देखा, हमार माई ना बे रची चढ़ते बा, वहाँ कहै लागे कि एकर बाप माई कूलर का रहन देबिन, कहाँ देहन माई? नाई देहन का, दलिद्र रहन का देही बिटिया। तई कहे रहे देही त उठाई तोका दई देबे, अबे तक मिलबे ना किया त का दे। अरे कूलर का दे? जैसे तू हमें कहा कि अगर तोरे ससुरे वाले ऐसे कहा तो हमरे ससुरे वाले कुछ नहीं कहते हैं। हाँ, तोरे ससुरे वाले अच्छा है, तू सब दलिद्री न हो। ए बिटिया, दलिद्र हैं माई। तब का? तू दलिद्री न हो बूढ़ा, मारब से छत्तीसों दाँत नीचे आ जाए। अबे हमरे हाथ में मरबे, मारब ऐसे उड़ जाता तो वही तो चोंच लाल के चल जाई है। मारब है ना तो रह जाबू। हाँ, जा खाना लिया हमरे माई के। हाँ। तोर से सबसे ना बोला बेकार है, खाना ना चार चुली काम दे दिए। रोटी पोई के तब लेके आऊ। कहाँ गई छटंकिया, मर गई? का जानी कहाँ गई छटंकिया, तो और ऊ बात। का अम्मा, का चोकरत हऊ? रोटी ओटी पोए हऊ, अम्मा अम्मा करत हऊ, चोकरब चोकरब नहीं अरबू तो लागब मारे ये बहा। हम रोटी ना पोउब। काहे के? लाइन नहीं रही। लाइन नहीं रही, काहे के नहीं बा? हम तो रोज देखत हई लाइन बा। रोटी खवासी बनी है, सब्जी चावल बनी है। छटंका। देख ले, रोटी खवासी बन जा। बड़े छोटे क अदब नाई ने, माई के हमरे ऐसे कहबू? हाँ। आई है ना, अलगवाई दे तो है सबे के। भात एक बटुआ नाई के धई, हाँ। ले खा। ई और हाई, एक हाउ बड़की पतोहिया तहार, ऊ ते एक डेगचा भात ली लेत है। तब का? ओका भात न मिले त मरी जाई। गटर गटर भात है तो ली ले। तालही में साहिब न, ताले ओले में बिया ओकर। हाँ, देखत ना ये झुरानी बाटी, नहीं आई है ना, देखा कितना गलगोदना से मोटाई है। हाँ, आई रहिन त और ऐसे ही रही। हाँ। करे अब ताकत है कि हमरे माई खाना देबे? खाना दे ही, खाना देवे बैठी है। खाना नहीं, आग दे दे, ले। आग दे दो। मारा मारा मुँह टूट जाए तोहरा, आग परोसे जाए। मारा बे कहीं ना, ना ते तितिहरी से जवन बाऊ ना तो निपुरे जाबू। दू दू जनी के रहत बे का मतलब? रोटी ना पोई पौतीन। ए मारा इन्हन के नैहरे के उहे भात ही खाए हैं ना, उहे पोई पोई भात, उसिन उसिन धई दे, एक डेगचा। हे माई रे, हाँ। एक काम करते, काहे इन्हन के काहे ना अलगाई देते? अरे बिटिया, अलगाई त देबई करब। हाँ। काऊ ले ले आई हैं? काऊ ले ले आज हम छटंका माई बोलत रहे, नो काऊ लेके आई हैं? का लेके आई हैं, अलगाई त देबई करब। खिचड़ी राम त सोचे मजे के भेजबू। हाँ। अब तू बनाऊ, इनकरे संग नैहरे से आए रहुए, तोय सरकाई दे चाहत रहा। है, अब हम देखत है इनकर सब पर रंग ढंग। अलगाई त देबई करब इन्हन। तब का? हाँ। और जौन खेतवा तो अब ना कुल इनकरे नाम जिन करे। हाँ, अरे। रखे रहे नहीं बुढ़ाई जाए तो का ढकेल अरे बिटिया, कुल जाने है बिटिया पतोहू के। कुल अलगाव उ देव थोरव केहू की। अपने नाम किहे रहब, ओकरे बाद अपन अलगाव तब अपन अलगाई त देबई केहू। इतनी बड़ी बड़ी लेड़ुआ देहे रहिन। अरे लेड़ुआ का हो मोटका माई? अरे फिर चली आए ताई। हाँ, फिर चली आउबे करब। का कहती कैसे ना अलगाई दे? तोरे बाप के माल इहाँ है का जो ना अलगाई दे? देखत है माई। हाँ, तोरे लाज नाहीं लागत है? तोहरे लाज लागे, हमरे बिटिया के लाज नहीं रहा। ए, करे लाज लागे, चाहे चुल्लू भर पानी में डूब के मरे नैहर। सासुर अपन छोड़ के हियाँ बैठे नैहर में जमाई लिहे बाटी। तू मर जा, जाए के नाम ना लिहे चुल्लू भरे पानी में, नेकुआ दरी। तो हम अपने माई घर है तो उन्हन के का फाटा था? एक दिन खिचड़ी ना दे, पूरा गाँव हल्ला मचाई दिन। जरूरी है रोज निक निक चपबू का? हाँ, चपीन का करी? मंगाई अपने भतारे से हियाँ राशन पानी कुल निक निक बनाई। अलगाई देबे बिटिया के लेके। अरे बूढ़ा, तू का अलगाई देबू? तब का? तब का? इनकले अलगाई हम अलग होई जाब। अब ना हम अलगवाई के रहब। ऐसे मुड़िया तोहर का दिन ना मिरोर के मसल देब दीदी, का जान लू। बिटिया के हमरे कुछ दिन कहू, जानू कि नहीं? एन्हई कब्जे में का समझाई ले। तोहई सबे कहित मैचिंग मैचिंग जिन पहिने कर। बूढ़ा के समझावा ना जरूरी बा का, जौने दिन हम पहिने हरियर ओही दिन हरियर। पहिन ले। अरे। बुढ़ाए के बाटे, लेकिन अब वो जवानी के छाए बाटे। काहे के न पहिरी? काहे के न पहिरी? काहे के न पहिरी? तोहरे नैहरे से आए रहा का? बेसै बेसै ले जाओ। हमरा नैहर बेसै बेसै ले जाओ। ले जाओ, हाँ, हाँ। खरीद के ले जाई है, पहिरे है, तोहे जरवा लागत है। ए, टंकी चली गई। टंकिया तो का आए है? मार तो खुड़ा टूट जाए। ओइसे ही मारब, तोहू के मार ढकेल दे, मार दी भाई। मार देही। बक, बक। अब जा, जा। हम न सही जाबू बूढ़ा। अरे देखा बानर भैया है, बानर। हाँ भाई, लपकत के सबके। बिटिया देख लेही, बानर हो जाई। का कहत हो? कहत है ना, आ जाई रोहिता के बोलाइ के अलगौजी करवावत है। हाँ, अलगौजी करवाई। हाँ। बोलावा रोहित। ई बदे बोलावा। आई है। अपने अपने भतारे के लइ लइ जाए। हाँ, तो रोहित तो कब्जा में कइ ले बाटू माई बिटिया। ऐसे कइ ले, वो हमर सबके बात मानत है का? भले। भले। पुई पुई। पुई पुई। हाँ। पुई पुई करे आई है। तुहन सबके लइके रोटी पोऊ। ऐसन करतब रखा तोहरो कब्जे में जाए। हाँ। ऐसे ही करब। जैसे तू बाटू ना, अपन सासू छोड़ के हम नैहर में बैठी यहाँ, बैठे बैठे खात यहाँ। ताना मारत है, मारत तो ये ताना। तो खेत के तब छोड़ब। हमें कब खेत दे, नैहरे खेत के तब छोड़ब। बूढ़ा खनवा जिन देवा करा ना। ए, जा तू। अरे छटंका माई। हाँ, ए छटंका और उ बाटी। बिच्छी भाई है नेता। नेता और देश का माई। देखो मारे लगबू ना, घुट पानी ना, ना उतर जा, जा। ए, हम माई। तू तो हियाँ खूंटा गाड़े बाटू ना बाई। खूंटा गाड़ा बाई है ना। ऐसे तोहर छाती फाटे। हमार छाती का फाटे? ऐसे तोहर छाती। तो हम कहबे त ही नेवासा लइके रहा। नेवासा ले। नहीं ला नेवासा। यही बरत मनसेधू छोड़ के चली आऊ हूँ। यही बरे भगवान एको आल औलाद ना देता है तोहरे, यही चाल देख भाई, देख कितना हमें बोलता है, देख, देख, देख। ताना मारत औलाद ना होई। कई थी भा बाटेन तोरे। हमरे भगवान सब कुछ हरा भरा देहे हैं। हरा भरा बान, हमरे बिटिया तरसई है, तरसई समझू। हाँ। जितना लड़ई बा। रे, अब हम देख ली हूँ। हाँ, लड़ा, जितना लड़ई बा ना लड़, तोरा भतारे का आजे फोन के बोलवाओ। जा, जा, जा। हाँ, जा। लुई, जा, लुई, जा। लगे, लगे। लुई, हाँ, तोरे लुई, लुई। आ, भाग गई, भाग गई ना रही लड़ाई बे। ए माई, हाँ। हमरे तोरे आगे केहू के चले का? हाँ। हम दुनो जने में पूरा गाँव गिराई देई। अरे बिटिया, तू चुप रहे, हम तोहे नेवासा देब, यहीं रह। तब का? हाँ। माई रे, तई अकेले काफी है। हाँ। हाँ, तई लड़, हम अबे आराम करी। चल, तई आराम करी। हाँ, आराम कर ले। तब का? आराम कर ले बिटिया, हम ऐसे ही नहीं सबके गिराई के मारा। चली हैं इनको। भाग जात गइन तो का खाना ना दिन। एक काम कर, तै बैठ, हम लियावत है तो का। हाँ, खनवा लियावा बिटिया, खाइ ले, रोटी रचिया होई तो लेता आऊ। रुक, पोवावत है ना। हाँ, पोवावा बिटिया। तब का? रोटिया पोवावा, भतवा जिन, ना जिन ए देवा। छोटका, रच के हियाँ आवा। का दीदी? देखत बाटू कैसे नरक मचाए बाटिन मम्मी। हाँ। हाँ। ओराइन के कुल दे देही, हमार सब लड़कन बच्चों कहाँ जाही? कुल बात तो छोड़े, जो न कि हाथी आई बाटिन, केतना भरत यहाँ, देखत यहाँ। हाँ। मतलब, ये अपन घर दुआर छोड़ के आए गई हैं, तो हमरे सबके घर दुआर पर राज करी का? झगड़ा करावे आई हैं ने, अलग कराई देही, तो हमसे कहाँ जाबे? अलग करवावे, हम तो अलग कबहू ना होब, गई बाटिन ना, हिस्सा पूरा लिखवाए, लिखवाए ले, हिस्सा पूरा तो ना एक होई देब और हम ना अलग होब, चाहे हमार तोहर जान चली जाए, लेकिन इनके हम अलग ना होबे। वही तो ना, हाँ। देखत है चालाकी खेलती है ना, खेल ले, जितना खेल पावत है। चालाकी। नहीं आवे थे जमीन ले ही ने। का? रोटी मांगे से माई ने, कहे जा रोटी पोवा। हाँ तो जा पोवा। जा पोवा। काहे जा पोई? तू आई हो, तू जा पोवा। तू हे का छटंकिया तउर। हाँ, बोले ना, शाबाश, ऐसे बोला करा। तू जा पोवा ने। तोहई सबके केथा बदे लियाई आई हन बूढ़ा? तोहई सब केथा बदे लियाई हन? तू तो आई हो, ये खूंटा गाड़ ले थू। खूंटा तो गड़ा, बस एक ही रस्सी बांध, बस चरई दिन भर जहाँ चरई के मन करे। काम गोरू भैंस है का? ना दीदी, गोरू भैंस से भी बेहद दिया है, सही बताई तो गोरू भैंस से अच्छा बहुत नीक है। अच्छा, हाँ। दुनो मिली छोड़वाई देब ना, जाबू नैहरा में रहबू। क्या छोड़वाई दे तू? हम, तोरे और का? औकात या एकदम बा? एने दम छोड़वावा? एने खूंटा में बांध देबू, ये चरबई क्या रही? अबे कहे से ना माई मार रोटी पोइक दे। रुको तो वही बूढ़ा के बताई थी ना। का बूढ़ा जाए तो बताऊ बूढ़ा बे? के बताई थी। का बताऊ बे? तै चल, हमहू देखत हई, कैसे चल। तू जाबू? हाँ। तू कैसे जाबू? नहीं, तै जो हम काहे तू? आखिर में हमरे बात समझ में ना, तू काहे हर जगह बिच्छी की तरह कूदत हूँ, आड़ मारत हूँ? ई छोड़ दा, नीक नाई ना, अपन घर दुआर जा संभाला, मनसेधू संभारा। तोरे लिए ही बहुत बड़ी अच्छी बात हुई। हाँ। हाँ। तोसी में बात नहीं करे, बताई हाँ। हट गई। नहीं बात करे, काहे ना जिन बात कर, हमहू ना कुकुरे बिलार के मुँहे ना लागे चाही। ई कैसे करे? उ त गई तई बोल, आ, छटंकिया, बुचुन्नी भरे खाए ढेर बोलबे। हे दीदी, देखा ढेर जिन हमसे बोला करे, समझू कि नहीं? करे तई डराते नहीं, हे छटकी। एक काम कर, केहू देखत नहीं ने, तई ने, उनकरे ओरी जिन बोल, हमरे ओरी से बोले ना, तोका हार लिया आउब। तोरे ओरी से के बोले, चला हटा। हार लिया आई। अरे यार, यह गई हाथे से कहा ना, ने धोबी कुत्ता न घूर के न घाट के, लेकिन हम धोबी कुत्ता थोड़ा वही चलता ही ना, बताई थे ना, ये नहीं। हमार नेकुरा चुअत भातै इन्हन बनाई बनाई खियाए देथिन। इन्हन भातै खियावत ही, नेकुरा चुअत बाटै। हरदम नेकुरा का बात है बूढ़ा, रोटी खाबू का? हाँ, रोटी ला, ला, खाबै। पोई पोई रोटी खाई ले। खाए देतै, हम खाई ले रोटी। हम पोई लेबै। नाहीं तोका चक्का दे दी मारुति के। हाँ, पोई लेबै। हाँ, जो। पोई लेबै, हाँ, रोटी जो। तुहिन पाबू। हाँ, तोका ऐसे तो करे, खियाए। ऐसे तो। फिर बाजै लागे। बाजै लागे, हे देखा ननद, दोनों ननद की तरह रहो, हाथ उठाबू ना मारब से, ये पचक जाए। ऐसे ही रही, ऐसे रही। ऐसे ही रही, ऐसे ही रही। हमार बिटिया उड़ गदहा उड़ कह दे गदहा उड़ावत है, नैहरवा में करे गदहा उड़ावत हम गए अंदर, हम सोचे चली रोटी पोवाई दे, इतना पिसान धरा बा। हाँ, तब बतावा, रोटी का रे? का रे, पिसान नाई ने? हाँ, पिसान नाई बा। चला दिखाई, लइके आई। तो काहे रोटी हम चली पोई? केहू के नौकर नहीं, केहू के सीधा कहा तोहरे जांगर नाई ने। हमरे जांगर तो बहुत बा, लेकिन हम चढ़ावा नाई चाही। करिया होई जाई ही रोटी पोई। तब का करियत होइन जाबई। एनही से पोआवा रोटी। हम काहे पोई? ससुर से चली आई नैहरे में तो नैहरे में रोटी पोई ना और का करी? अरे राम रे, रोटी पोई देबई। नहीं। आई है बैठ के खाए। तोहरा बात चिरबू तू। आज तो बोल ले, चल। हाँ, चला। चल, बोल, बोल ले। सुना, तू रोटी कहत हईन पोवई के ना, इन्हन के अलगाई देबे, अलगे रही, तू रोटी अलगे रह गए। हाँ, कई दाल के, कई हमार सबके हिस्सा पूरा अलग इन्हन कूदी हईन है। हाँ। जो। हाँ, हमार सबके हिस्सा अलग कई दा। मर जाबे खाए भी ना। के? हे सुन, का हिस्सा पूरा देब? काहे ना देबू? का लेबे? आधा खेत लेब, आधा जमीन, जायदाद, बर्तन, तोर भतार लेबा रहा का? हाँ। हमार बाप इतना मेहनत कर बम्बई में पलटाहा खोले। तोहार बाप जो ना बेवड़ा रहन, पी पी के जहाँ देखा लोटा रहन, का बनाए बा? देखत है, पापा के नाई छोड़त है ने। उ तो शुक्र मनाओ, हमार मनसेधू इतना कुछ बनाए बा। अच्छा, तै बियान रहे ना, रोहित बिया गई रहे तै। हम उनका का करे बिया, बिया ये। इन्होंने खिलावत ही नहीं जाए रहे, अरे नीचे दबाए हैं ना। उनका बिया खोद ना, तो हम हियाँ नहीं आई, समझू का? कहो बा हिजड़वा बोलाओ। रोहित बोलाओ त आज बताओ। देखा, जे अपने भाई के न छोड़े, भाई के हिजड़ा कह देती हैं। अरे, कहा अपने मनसेधू के हिजड़ा, उ नदी गड़ा हिजड़ा नहीं बाटे। बोलाई मेहर बसा, यहाँ आओ रे। नंदोई। छक्का घूमत रहते, यहाँ आओ। नंदोई भगवती गाड़ू जस बाटे। हाँ। न केथौ ला, न केथौ लाए। अरे राम रे, क्या देखा? एका का कही, छक्का न कही त। सब बुरा जरूर मनही, लेकिन एका का कही, देखा चोरकट ऐसा बैठ गया। सुनता हो, तोहे छक्का कहत यहाँ है, तोहार बहिन होई के। अरे बिटिया, ई मारी ना आवत, रोटी पउबे न करत, भातई होए परोस देखा, देखत है इनका दशा, देखत भातई खाए खाए पेट निकला जात है। अच्छा, तोहार का फटत है, तू पहले अपन देख ले, पेट तोहार छोड़ से बहरे चला आवत है। कैसे तई बोलत है रे? हमरे लड़किया होवइया बत कहा छोड़ भागा। लड़किया भगवान तोरे लड़किया कभो ना दे सकते। अरे जाते हो, अरे जाते न का? रहबू जिंदगी भे बाझिन ठाठी। ना तोरे गदौरी पार जमवाए दे, जोड़वा हो, जोड़वा। आज तक क्यों गदौरी पार जामा कि हमरे न जाम जाए। जामे। हाँ। हमरे बिटिया के ताना मारे ताना मारे, जे ताना मारे ला काम करे, ताना मारे जा। ताना मारे जाए। पड़ोसन वाली चाची के देख ला, उनकर बिटिया 7 साल भे ससुरे से नैहरे ना आवत। ये तो रोज उछरी रात, रोज उछरी रात, हाँ। नैहर पहुँचे, नैहर हमार पहुँचे। बिटिया ऐसे ही है, लाज नाई लागत उनकर बिटिया ना आए। छोड़ माई, एका केथा बिन बोलाए, हम एका बैठे भी दे कि तोर मेहर बाजत बोलबे, मेहर बसा। झूठे तू बैठी है, एक महीना से खेड़ी गाड़े हईन। का करी? खूंटा गाड़ के ही बैठी का करी? ऐसे ही रही। काहे का ऐसे रही? ऐसे ही रही। तो इनकरे मनसेधू का भेजे राशन थोड़ा जैसी देखो, हिस लड़े बड़े तैयार यहाँ। थोड़ा हाथ हाथ लइके। हाँ। आज हमें बड़ा लाज लागत, एकर राखी बानी थे, बहिन नाई समझेस, मेहरी पवादा बोलता। लाज ना, सही बोलता। तू तो अपने घरे चली गई ना, वो तो जिंदगी भर रहे। बहिन का धोवा नहीं धो। तो धोबे करब ने। देखत है माई? हाँ, देखत है। का देखत है बूढ़ा? कैसे रखना थी नहीं हाँ, ते। बहिनी के नाई भय, मेहरी के बहुत भय। दाँत झर गया, अब लड्डू फोड़त है। हाँ, तो दाँत झर गया, तब लड्डू फोड़त है। ऐसे ही फोड़ब, लड्डू तो बात करता है, पाथर फोड़ता है, खोड़े दाँत। हाँ, खोड़े दाँत, फोड़ ना। काहे भागी तू, जा अपने घरे। जा अपने घरे। इन्हें पठवा आज के। के? ना पठाऊ। काहे ना पठाऊ? ना पठाऊ। तब तू जाएंगे रही है। के? हम जाई? ए माई, चल तब ज्यादा जमीन खतौनी हम लइके चल उहीं ते। देखा बूढ़ा, ये चल तोहर रही ना, तबे तोहर बुढ़ऊ तोहे छोड़ के स्वर्गवास चला गए। चला, चला बिटिया, चला। चल माई, हमरे घरे चल, कुल दसो बिस्सावा गेहूं जोतवाई। ई बिदा त आवत हूँ ने। हाँ। ललचाई थबे किहिन। हाँ, ऐसे ही है। यहीं एक साल बैठी ही, खाए के बोरा बोरा लई जाई। हाँ, ऐसे बोरा बोरा कर देबे। कुल लई लो, नहीं ना। का करबे? का करबे? एक साल लड़ाई बरे तैयार हैं, काउ, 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 काउ छेक लेती। हाँ, तो दई दे। हाँ। कैसे दई दे? ना देबे। अबे हमरे बाबू के नाम बा, कुल हम अपने नाम लिखाई ले। इनके बाबू के नाम। ए, का बाबू, तै भाग नहीं से, मेहररुआ भाई ठीक रही, तो देवरान जेठान हो जात है। अरे, का करी? अरे बिटिया, कुल हमरे नाव कइ दिहे। तोहरे नाव कइ देन, बुढ़ऊ त अपने कबहूँ बुढ़ऊ समझबे ना की हूँ, बेचारू के। सड़ गए, लेकिन कबहूँ उनका ना समझू, कमार मनसेधू। हाँ। तही खिया ए, तब का बेचारू हमें सेवा करे, हगाई मुताई सारा कुछ हम करत रहते। बड़ा करू की? बुढ़ाई दाई। बुढ़ाई दाई। हाँ, जब मरई वाला भन तब आइन, इतना दिन नाई सेवा कर। पहले आपन देखा, जब तोहरे बाप के तेरही पड़ी तब मुँह देखा ना आओ अपने बाप के कि हमार बाप मर गया, चली मुँह देख ले। अरे तू काहे बरे मार करत हूँ? हम तो परदेस रहे ना रे। परदेस रहूँ। ये सो तू ना फ्लाइट खाली जमीन रही ना, जमीन बिदाई गई। बम्बई रही, ना आई। बम्बई रही। का करबे? जमीन भी ना आई बाटी। ऐसे ही। दूसरे मन से तू यार बुका। फुसला फुसला अपने नाम करही बस। ऐसे ही आई। तै चुप। का चुप? जब नाम होइ जाए तब तो ना पूछबू बूढ़ा के। पूछ, काहे ना पूछे? ए, महतारी ना समझती ना बे, खाली ले बरे माई माई करती है ना, लात मार के भगाई दी। हाँ, घंटा। पाउबू एक दिन लात। जा, भगाई दे। दुई कवर उन्हें बेचारो खाना ना दू, महाभारत चालू कर दू। तू ही कह दिया हो, तू इतना महतारी मानत हो, तू ना कह, तू छोड़ा भौजाइन गइन उहर, जा भौजाइन भी आजकल खिलाई दे रोटी बनाई के। हाँ, जा, कितना भी वकील बोलाऊ बा। जा, बोला लिया कोई। कुल होए एक हिस्सा तोहार का हवे ये? जा। तोहार का हऊ? अरे हम इनकर बिटिया नहीं, हमें कचरम पाए रहे का? बेटवा है न उनकरे, कुल का बिटिया न लेही? नहीं। अब कोर्ट कहे अब बिटिया हिस्सा कुछ न लेही। हाँ। हिस्सा लेत हैं बेटवा का। ए बूढ़ा, जो इतना बियाह में बांध के दू, ऊ कहाँ से आई रहन? का बांध का बांध के, जौन बियाह में दू, हमार बाप धरे रहा, हमार बाप धरे रहा। बाप धरे रहा, कुल अब है बाप याद आवत बा ना, तब बाप ना याद आई जब निपुर गया, मुँह ना देखिया ऊ। ई इतना बोला ताटा, ई अपने घरे रही। तू चुप रह। सही बोला। हमरे मेहरारू कुछ बोले जी ना आज के बाद। अरे राम रे। तू तो उरे, अरे राम रे। अरे जा दहिजरू के नाती, बीजा पिया ए कुल। का करी बीजा पिया? मेहर बहुत होई गए बहिन, हम ना कुछ बे, भाग जाओ, भाग, भाग यार। दहिजरू के नाती आई हैं हमें ऊ दहिजरू के नाती आई हैं हमें ऊ करे। जब देखा तो हमेशा लड़ाई में तैयार रहत ही। ए, वे खिया की कजनी जइही चली जाओ, बस वहाँ लगाओ दूजी। करे माई, झूठा ही ऐसी बियाह कैले है। अरे जाए। गरीबी घरे के रहे, कुल भीख मांगत रहन। हाँ। हम कही लियाओ, अब हमार घर संवार दे। का करबू? मारे नाश करइबे, नाश पीटी। ए दहिजरा के नतिया लियाइन हमरे बेटउआ के फांसी दे। ए फुफाई तो रहे ना गुआ। अब वैसे ही बाटे बेटउआ, अब होई। तो नंदोई रहन, और के रहा? वही नंदोई रहन तो वही सिखाई दिहन। बुआ खूब गावत रहिन, हाँ, बियाह कराउब, बियाह कराउब, मारी नाश कइ दिहिन। ए छटंकी, हमरा माई खाना आना देबे, यहाँ आओ। छटंकी का और उ भाई बाटी। का हवाई? का हवाई? कैसे तै बोलत है रे, का हवाई? का हवाई? आवत हन का हवाई? जना मालूम है ए बूढ़ा, ढेर दिन बोला। मार देबे बहन, निपुरे जाबू। निपुरे जाबू। सबेरे सबे कुछ खाए नाई है। जो रोटी पो। और रोटी नाई पोए बा, भात नाई के एक डेकचा धरे बा। रोटी हमरे नाई पोए आवे। का हुआ आवत है? आवत का तोर माई बाप सिखाए है रे? हाँ। ए बूढ़ा, ढेर दिन बोला माई, चप्पल उठा। जाए दे माई, जाए दे। ए माई, सुन, सुन, अब हम मार देही पतोहियन का इज्जत रह जाए। अरे मार देही पतोहिए, अब हम टांग संग तोरी नाई। जाए दे, तोरे चक्कर में माँ मऊ पीटे आई जा भाई। जाए जा भाई। चलिए, हाँ। कहाँ से? अरे मोरी बहन। ला, ला। ले, भैंसिया के लिए आई चापा, ई हाँ, चापा। करे? हाँ। अपने महतरियो कैसे देबे? हमार महतरियो ऐसे ना तोरावत खाए बरे, खोड़े दांते में भर लगो, दतो भर जाए। ले जा, ले जा, ले जा, तू खाए अपन। मैं भतवा धई तोरे मुँह में चाप दे। रोटी हमरे ना पोई आए, तोहर भतवा खा। रोटी ये तो पोए है बूढ़ा, लेकिन तोहे चपाऊ ने। ना, जा, जा, ना दे। आज अलगाव जी होई के रहे। ना अलगाव जी होए। जा। सुना, बड़ा तोका घी वाली चपरई रोटी नीक लागत है ना, वैसे चपरई रोटी बनाए है मोट देब ना। काहे कि तोहे देब ना, तोरा खोड़े दांते मटक जा। हाँ, जा, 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 हम पोई लेबै रोटी। हाँ, जा पोई लू ना रोटी, पोई लू ना, इनसे पोई लू रोटी। जो खा रोटी आज, लेकिन आज तोके अलगाई के दूनो मिली। तू अपने बिटिया कसम खाऊ, आज तू खाना खाऊ। ए बूढ़ा, अलगाई देबू? हाँ, अलगाई। काहे अलगाबू? हाँ, वैसे ही अलगाई दे। तो ना रोटी न पउबा, हम रोटी पोई पोई खाब हम। कहत बिटिया कसम खाऊ जो खाऊ। हाँ। बिटिया कसम खाऊ, अलगाऊ जिन। काहे के नहीं अलगाऊ? करे कुल मिली हम इनके मारे पे लगी है। ए ना हो, चली आइन मुँह उठाए के। नहीं, ना चली आई ही। हाँ। छिपुनकी अस बोलू जिन। तब रोटी पोआवे ना आई है। ले पोआऊ, खाबू? खाबू बिटिया, खाबू? कोई, कोई दे, खाबू? खाबू? आऊ, खाऊ। आई है। आऊ, हाँ, ले आ बाटी ने। लड़त गया है, ताप तला तोर मनसेधू फोन। ला, ला, काहे भागत रहू, ले ले। ए, हेलो, ए दीदी। चली गई ना, फोन ला, तू बात कर अपने दमादे से। हाँ, दमादे से बात कर। हेलो भैया। हाँ, का भा? अरे भैया, वैसे ही ना लड़त है, इनको यहू बताई देना कि जौन है दूसर मनसेधू हेरती हैं, तोसे ना बात करिहैं। अरे राम रे, दूसर मनसे नाहीं भैया, उन्हन के माना जिन, इन्हन वैसे ही कहा थी। हाँ, माना जिन बेटवा। हे भौजी, पूरा घर में झाड़ू लगाए दे। हाँ, लगा दू ना। देख बेटवा का हमरे। ले, मनसेधू बात कर अपने। हाँ। हेलो, I am busy, झाड़ू मारत है, पोछा लगाए के आवत है, रुका, रुका। अरे, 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 हेलो, जीजा, एक आदमी कैसी ना हियाँ रात रात भर फोन में बतलाथिन, अपने अम्मा के फोन लइके, समझे? दे फोन, दे। बेटवा, एन्हन झगड़ा लगावत है, माना जिन एन्हन के। रात दिन हमरे लगे बिटिया रहत, सूती बैठी, एन्हन वैसे ही झगड़ा लगावत है। आवा लिया, चला जा। अरे जा तू हरिया लिया, चला जाई। हे गई, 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 गई। हाँ। हेलो, स्वामी, I love you. Swami, I love you. हाँ, नाही, हम पागल ह का झगड़ा करबै? अबे जिन आवा ना, अबे नाई। लड़के उड़के ही होवाई ले, वही के सम्हारे? तोहर बहिन जानता है, एक खे ओथा हईन। इही लड़के उड़के हमार होइ जाई, 8-9 महीना रहब तब आउब ना माई। हाँ बिटिया। हाँ, तब का? हाँ बिटिया, रहा, लड़का होइ जाए, 4-5 महीना के होइ जाई, तब तोहे विदा करब। कौनो दिक्कत नाई न, बहुत सेवा करत हैं सब भौजाई दुनौ। ना लेब भौजी, पोहा ना लेब। जबरी तानत है, ना लेब पोहा, हमें नुकसान ना लेब। हाँ, भौजी लोगे झूठे कहत हैं, ला, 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 मुँहा खिरकाए रहत हिन। चला, हम बहुत खुश है, रखा। अब वो अगर जान जइहीं कि इन्हन हमार सेवा ही नाई करतीन, कितना बेइज्जती होए। तब का होए? हमार कवन इज्जत रह जाए घरे? होए त है ये, इन्हन इन्हें त अलगाए के रहबै। सुना पहिले बिटिया, इन्हन अपन नखिया कटवावत हैं कि नहीं? इन्हें सेवा करनी के करे। हे छटंकिया, होत बा। मर तू दू झापड़। बोल बताई, आ? चल के सेवा करे। के करे? तू करबू? तू करबू, हम काहे करी? का करबू? हेतना हेतना खाली चपबू? हम इतना नाहीं चापी। नहीं, इतना नहीं खात हूँ, इतना ही कवा। अरे माई, तोका का कही, इन्हें कौनो चीज देब ना, कहीं ना लेब, ना लेब। हाँ, तब का? और अगर भाई देब, झटक दही तब। झटक दे। ला, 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 भौजी, ला, ला, तब तो झटक देबू। झटक देबू। हाँ। अरे, हमरा माई से बात बूढ़ा चढ़ाए हैं ना, इनका बैठा के बोलाए दे हैं। ऐसे ही चढ़ाए। खूंटे गाड़ ले ही। गाड़ब, ऐसे गाड़ब, ले। हाँ, खूंटा गाड़ ले। हाँ, ले। अब ही नेवासा ले लू। लेब, लेब, जो। लेब, जो, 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 नेवासा दे दे। हाँ, बूढ़ा फूक दे, बर जाओ, हाँ, जा। हवा घर बनवावत है बिटियन बदे। तब का? हवा घर वा, नहीं भरवावत है वा। तब का, उहीं रहबै के रहब? हाँ, बिटिया, उहीं रहू। हाँ, चल माई, उहीं रहू। तोरी के नाई महतारी रहे ने, अरे बिटियन का और सीना चौड़ा रहे। अरे बिटिया, हम कुल तोहे बनाई देबै, कहि देबै, हाँ, पुअरा धरे है, पुअरा उहर हटाई देब, ने से हे माई, फोन कइ देते ना, आवे लेके जाए पुअरवा, हमरे भैंस खइहीं। अरे, दे दे बिटिया। दे दी ने? हाँ, दे मोबाइलिया दे। हाँ। अरे, ऊ मंगाइ ले, गाड़ी मंगाइ ले बिटिया, पुअरा धरे है, ले जाए खियावई भैंस। ढाला। हाँ, ढाला। ढाला मंगाइ ले, ले जा बिटिया। हेलो। और लकड़ी के कमी हो बिटिया ना, लकड़ी ढेर। हेलो, हाँ, हमार माई कहत ना ढाला ले आवा, और पुअरा, उपरी, लकड़ी, हाँ, ईंटा, दुई टाली गिरा बाबा उठाई ले जा। हाँ, हाँ, ले जा। ई मौका दोबारा ना मिले, आवा। ले जा, ले जा। हाँ, का करे, ई फिन दौड़ी आवत आटई है। दौड़ी आवत बाटई। हाँ, तू ढाला लेके आवा, छोड़ा। का? तोरे बाप के माल है का, ढाला ले आवा, छोड़ा। अच्छा, चल तखन। हेलो, हाँ जीजा, कहत ही ना, हमरे नंबरवा 5000 रुपया भेज दा, दीदी कहत ही। नहीं हो, नहीं। देखत है माई? हाँ, 5000 रुपया। नहीं, एक बात बता, तू चाहत का बाटी? नंदोई पटाऊ का रह जा तू जीजा लाए? जीजा लाए हम का रह जाब? तू खुदे जीजा के ना छोड़तिया, तो हम का रह जाई? ऐसे ने छोड़ी ही। देखू, अगर हम एक बाप का होब, तो ही अलगवाई छोड़ा। हमहू अगर एक बाप के होब, तो तोसी अलग अगर होई गया, तो बताऊ, जोन कहबू तोन हार जाब। और तोहार जितना जबान चलती है ना, आज बिटिया बना, सब दिन तो बिटिया हियाँ रहे ना, ओकरे बाद जब बुढ़ाबू ऐसे खटर खटर लाठी ले चलबू, तब के तोहार साथ दे आई। जा तो है ये सस। जा तो है ये सस। तब तो तोहर दतों में से खून खून का मुंह में पानी ना। हमार कुल सेवा करी। बिटिया हमार कुल सेवा करी। यहीं रहो, तू खूंटा गाड़, अपने बिटिया गड़वाए रहो। काहे के ना रहब? काहे के ना रहब? रहब ना, का करब? बिटिया बस ये लाड़ू बस, और तू सब कुछ कह ना सकतू। ये देखा, रान पड़ोसी सब देख देख हंसत है। हंसे दे। तो ऐसा के मैं थूकत है, लाज ना लागत है। पड़ोसी राखब हम बिटिया, तोरे का, तोर का? रान पड़ोसी को राखी ले ना। हाँ, बिटिया का रखबू? रानो पड़ोसी रही। रानो पड़ोसी रही। रानो पड़ोसी रही। आऊ बड़ी। और लेकिन तोहन के ना रहे देबै। हमन के ना रहाई देबू। का निकाल देबू का हमन के? छुई देखाई दे ना, वही दिन तोहर ना का हाल करे भगवाने जनी। छुई के का देखाई देबू? देखाई देबू। तो का देखाई दे, जोन देखावे के। बहुत मटका खाऊ का? उतारा। बहुत मटकैया हो। गुस्सा जिन लगा। ले माई, ले, साइन कर, साइन कर माई। साइन कर दे। ले, तुरंत साइन कर, पकड़। हाँ। एनकरे का सहूर बा साइन करे के, अंगूठा छाप मेहरारू। अरे जा ते, तू कहे के? एक मिनट। हाँ। का करती है? एक मिनट। लिखवाउब, ले माई। का लिखवाबू? माई के नाम साइन कर, हमरे आवत है। हाँ। कुछ ना नाम हम लिखो। कैसन छोड़ा काहे फाट गया? कैसन छोड़त हऊ? ज्यादा ना चतुराई जिन देखावा। चतुराई दिखावे सबके आवत है, हाँ? ए बिटिया, रहइ दे। चला वकील के लगे ना, हमको लिखवा हाँ, जाऊ वकील के लगे लिखवा दू। इनकरे भर लाज नाहीं लागत। महतारी के सामने आके लिखवात या पढ़वात या, दू दू ठी भौजाई, दू दू ठी भाई, लेकिन इनकरे लाज नाहीं लागत। कब ले तू रखबू? कब ले? कब ले? जब ले जियब तब ले रखाऊ। आगे बोला। वकील के लगे जा, कुल लिखवा दे। तू खोड़हा चुप रहा। हाँ, खोड़हा चुप रहा, खोड़हा के, चला खोड़हा, खोड़हा चुप रहा। तू तो जिन ही बोला करा, बताई दे। हमरे माई तू जिन बोलू। तू ना दीदी, ज्यादा बोलबू ना, वैसे झोटिया उचार के मारा। हमरे बिटिया के मारा, हाँ। झोटिया उचार हो। मारा तो भाई पूरा जा बाबा। जाए दे माई गइन, चल हम तो चली कचहरी। हाँ, चल, चल, चल। आज वही जाब कचहरी। चल। हाँ, आज वही जाब। चल। चल बिटिया, चल। उ कइ ले, कुछ खाई पी ले, चली। हाँ, चल। हाँ, चला लिखा। चला जा, पुई पुई लिखवा ले। लिख दे भाई। औ, औ, दहिजरा सुना।